अरे भगवान, ई का देखत है? ई कौने भैंस है, हमारे खेतवा में हाली बाय? हट, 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 भाग हमारे खेत, भाग, हट। अरे भैया, चली गई भैंसिया। देखत या बहिनी, ओहिया से हाँके तेहिया भतार काटी खड़ी बाय। हट, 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 हट। तो भतार काटी का एहिया से हाँके तो ओहिया जात है, ओहिया से हाँके तेहिया आवत है। बताओ बहिनी, मर मर मिर्चा लगाए नहीं घामे मा। इतना सींचे के परत है तो हरियर हरियर देखात है। न जानी कौन भतार काटी अपन भैंस खोल के हाँक दे बाय, हमार खेत बर्बाद कर देती है। हट, हट। हे मारन झुलनिया से धक्का, बलमा कलकत्ता पहुँच गए, कलकत्ता पहुँच गए, हाँ, कलकत्ता पहुँच गए। मारन झुलनिया से धक्का, बलमा कलकत्ता पहुँच गए। काहेन का मत मोरी मारी गई थी, हाँ, हाँ, मारी गई थी सखी, मारी गई थी। कारण हम अइसिन हठी, बलमा कलकत्ता पहुँच गए। मारन झुलनिया से धक्का, बलमा कलकत्ता पहुँच गए। लाग जेठनिया के बोलन नीके, बोलन नीके, हाँ, बोलन नीके। लागै करेजवा मा धक्का, बलमा कलकत्ता पहुँच गए। मारन झुलनिया से धक्का, बलमा कलकत्ता पहुँच गए। ई कवन आई गावती है? एकदम भैंसी से परेशान यही, न जानी कवन आई गावती है। अरे के हो तू गावती है हो? अरे बूढ़ा माई, हम होई, हम होई गावत ही। कौनो गलती होई है का हमसे? अरे नाही बच्चा, कौनो गलती भई नाई ना। ये भैंसिया हमरे खेतवा में कब से खाती है बहिनी, परेशान यही हाँकत हाँकत। बताओ बहिनी, इतनी मेहनत कइके हम एकर लगाएन, सींचेन, जियाएन, जोगाएन, इतना बड़ा कएन, हैं? अब चार पैसा कमाए टाइम I फरते बेच के, तो ये भैंसी आई के हमार पूरा खेतवा मारती है, बर्बाद कर देती है। अउते बच्चा, ये भैंसिया हकावे हमरे खेतवा से थोड़ा मदद कर दे तू। चला हम हकाई चलत ही बच्चा, चला हमार मदद कर दिया थोड़ा तो हकाई दिया। हट, आओ बच्चा, आओ मदद कर दिया थोड़ा तो। अरे बहिनी देखत है, ये बुढ़िया भतार काटी के, बतावत यहाँ हमार भैंसिया हकाई दिया, ऐसे इनका कर्जा खाए ही बुढ़िया के। ये हुकुम डोलावत यहाँ भतार काटो, जैसे इनके घरे खोई हम, जैसे इनके पतुआ तो होए भतार काटो के। अरे बहिनी चुप्पे चली जाई, यही पर से हम लौट जाई, नहीं तो भतार काटी अब्बे हकावे काहे बलाए। अरे आवा बच्चा, बड़ी देर लगावती है, बहुत थक गई बच्चा, हकाई लिया। देखत यह बहिनी, गोहरायन पे गोहराए, गोहरायन पे गोहराए जाती है बुढ़िया भतार काटी, जैसे सही में एकर कर्जा वर्जा खाए होई हम। अरे मोटका चुप्पे भाग चला, नहीं तो आज बुढ़िया फंसाए ले तुमका अब थकई डाए भैंसा हकावे मा। जल्दी जल्दी भाग चली बहिनी, यह आए बहिनी मायो, अबे कौनो इमरजेंसी पड़ जाए भागे के परत है तो जल्दी होबे ना एकरा तो भागे में किंचो। अरे बहिनी का बताई हम, हमार गोड़वे ना उठत भागे में, कौनो इमरजेंसी पड़ जात। बताओ बहिनी, ई बुढ़िया वहीं लखी सुनाई जाई भागिन चली। अरे बहिनी का बताई, हमार गोड़वे ना उठत है। सुनो हो, सुनो हो बहेलिया मोरे भाई, भैंसी का लाछा तोरे घरे ले चलाई। अरे जिया का भगई खुए भागो रे भाई, यहाँ मा बाय कुछ कारण रे भाई। देखत यह बहिनी, जर जाए फिर हम भुलाई गएन, फिर दोहा गावे में माति गएन। बतावा, अब्बे हम फंस जाबे, बुढ़िया हमका फंसाए ले, बिना हकुआए भैंस फिर जाए न दे। अरे भागा मोटका भागा, दोहा ओहा छोड़ा गौनई ओनई। ई कहाँ गए मोटकई मेहररुआ, आई ना हकावे? किंचक सुनती ना देखी त। देखत यह बहिनी, ई मोटकई मेहररुआ भतार काटी सुनबे ना भय कि बूढ़ पुरनिया मनई परेशान है, लाओ छोड़ के मदद कराई दी। जा भतार काटो, एक दिन तुहू बुढ़ाबू भतार काटो तो पता चले, जे जांगर ढील होए, ऐसे कौनो इमरजेंसी परे, केहू के बलौबू ना सुने, तो पता चले हमार बुढ़ापा कि बुढ़िया सही एक नाय बलावत रही, आओ मदद कराई दे, तो तुमका पता चले भतार काटो मोटका ना। सही बहिनी राम जी कहत ही, बहुत जोर गुस्सा लागी है। बताओ बहिनी, बच्चा बच्चा कह के यहाँ ना मदद करा दिया, अब भतार काटो सुनी ना है। चली बहिनी हाँकी, नहीं तो कुल हमार खेतवा नाश कर दे। मोटकी, हे मोटकी, अरे मोटका ना भतार काटो अबू। देखत यह बहिनी हरो, कब से चिल्लात ही, तो मोटकी भतार काटी गोहरावत है भाई, सुनी सुनाए। यही से हमारे मुँह से, यही से नीके बेकार निकरत हमारे मुँह से। का बताई बहिनी, एकदम जीव जरि गया बाय पतोह हमसे। अरे मोटका ना भतार काटो सुनबू ता, गरियाई तबे सुनबू का? अरे अम्मा, कौनो बात होइगे का? कब्बे से बड़की जिज्जी गोहराए जाती है, कब्बे से सुनत ही बड़की जिज्जी गोहरावत यहाँ। अरे हम घबराए गए अम्मा, राम दे कहत ही, एक ताए हम आएन, का होए गवा अम्मा का, जौन बड़की जिज्जी गोहराए डारती हैं। अरे ललका बहिनी का बताई, मोटकी कहाँ बाय? अरे अम्मा का बताई अब हम तुमसे, तोहरे अगवे तो गई ही बड़की जिज्जी सबेरवा, तब से वहीं अउबे ना भई। आई हो मोरी माई आई, ये मोटकी भतार काटी वहीं आई ना, सबेरे के गए। उहे तो अपने मन में हम कब्बे सोचत ही, कब्बे से मुँह फार फार के गोहरावत ही, मैं गटई सुखाई के गोहरावत गोहरावत। और मोटकी बोलती ना, ना, ना आवती है, कहाँ गए कहाँ ना है। अरे अम्मा उहे तो पूछत ही दादा, कौनो बात होइगे का? यस कभो किहू ना अम्मा, पहुँचते बड़की जिज्जी कैसे गोहरावा। अरे ललका बहिनी का बताई हम तुमसे, हम भैंसिया लई गए रहन बहिनी चरावे, एक ठोर भैंसिया पता ना कहाँ हेराए गए, बताओ बहिनी, 35,000 का भैंस ले रहन है। एक एक बाल्टी बहिनी दूध देत रही, बताओ बहिनी का होए। आई हो मोरी मैया, ई का कहतिया अम्मा? और कहाँ के चली गए दादा भैंसिया? मिली ना अम्मा, हेरिउ ना? अरे ललका बहिनी, का बताई हम तुमसे, 2 घंटा से भैंसी हेरत ही भतार काटी का, बहिनी मिली ना। हेरत हेरत बहिनी थक गए, तो हम कहें चली मोटकी के देखी बलाई लाई हेरे। आई हो मोरी मैया रे अम्मा, तब तो 35,000 रुपये पानी में चली जाए, न मिले तो। कौनो बांध वांध तो नाई लिहिस अम्मा भैंसिया देख के? आपन भैंसिया बड़ी नीक लागत है के, केहू देखे होए, लालच लाग होए, ऐस ना होए अम्मा, केहू बांध ले होए दादा तो का होए रमवा। अरे ललका बहिनी, होए जौन होए, ई मोटकी पता ना कहाँ चली गई है, वहीं आई ना। अरे अम्मा, का बताई बड़की जिज्जी के, वो तो अपने मन के मलकिन है, जौन मर्जी जौन करत ही, जौन मर्जी नाई करती। अरे ललका बहिनी, ठीक है कहती है, मोटकी भतार काटी आवे आज, तेका बचार गारी हम सुनाई थी। करी है किसानी सैया, दूर से निहारब हम, धूल माटी देहिया के अचरा से झारब हम। सुख दुख बांटब हम, साथ में रहे हाथ सजन के हाथ में। मुसाफिर आने वाले, चलो फिर जाने वाले, करें एक दूसरे से, करें रब के हवाले। अरे ललकी, कौन आए गावती है मोटकैया? अरे अम्मा हो, देखा हो, बड़की जिज्जी के देखा अम्मा, राम धे कहत ही अम्मा, बड़की जिज्जी देखत है जौन मेर गावती है। हे मोटकनो, भतार काटो, कब से हम गोहरावत ही, हमार सुनियो ना है। अरे बहिनी, लागत है बुढ़िया भतार काटी हमार गौनैया सुन ले जौन गावत रहे हैं। अरे का वाय बूढ़ा, का वाय? काहे के ताई आए तू हमका गोहराई डारत रही हो? हम तो एक्को आखर नाय सुनेन। अरे ललका बहिनी, एनकई देखा मोटकनो भतार काटो के, कहती हम सुनबई न भए हैं। कै जना हमें गोहराई, बतावा बहिनी, इनके गोहरावत गोहरावत हमार गला सूख ही गवा। बतावा, इनका भतार काटो कोनो फर्क ही नाय ना। बतावा, गोहरावत गोहरावत मर गए हम। अरे बूढ़ा, अब तो आई गए ना, अब तो बतावा काहे के ताई गोहरावत रही हो? मोटकनो भतार काटो, यही के ताई गोहरावत रहन है कि भैंसिया लइके गए रहन चरवा, भैंसिया गए है हेराए। जौन 35,000 का मुर्रा आई रही है, हेराए गए। यही के ताई गोहरावत रहन भतार काटो, चला हेरा। अरे बूढ़ा, ई का कहती है दादा? भैंसिया हेराई गई जौन 35,000 का मुर्रा खरीदी रही, कहाँ के चली गए दादा? तू कौन मेर चरावत रही हो? अरे अम्मा, ई का कहतिया मोरी मैया? भैंसिया हेराई गए? अबहिन तो बतउबे न भयो। अरे बहिनी, ऐसे नाय भैंसिया हेराई गए। ये भैंसिया के बहाने जात ही, मेहररुन के बीचे में बैठ के गलचप्पा मारत हुई। एक ताई भैंसिया हेराई गए, गलचप्पा मारत रही, वहीं भुलान रही। अब भैंस हेराई गए तो उठी हुई गलचप्पा मार के हेरे, तो भैंसी ना। मोटकन भतार काटो, बतावा। अरे मोटकन भतार काटो, कोनो गलचप्पा वलचप्पा नाय मारत रहे हैं, ठीक है? पाँच छह ठोर भैंस ले जाई थे हम चरावे, इतना हमारे ध्यान रहत है। और जाए के मेहररुन के बीच में बैठ गई होबो, गलचप्पा मारे लगी होबो, तो हम के उठाए? तन कहती हैं भैंसिया हेराई के, भैंसिया हेराई के। और कब भैंसिया के हम पूछत ही मोटकी कहाँ गए, मोटकी कहाँ गए, गोहरावत गोहरावत हमार मुँह सुखाई गा रहा है। बतावा, तुम्हें पता ना है कहाँ गए हो? काहे इतनी देर लगाए? बतावा। हे बूढ़ा, कहूँ गए वही नहीं रहन, ठीक है? जौन धनवा भी आवा रहा है, धनवा फूट गया रहा, डाभा जामी आवा रहा, वही के ले गए रहन अपने बनवारी के दिए खेतवा, ठीक है? बेरनिया डाल दिए, जहिया जल्दी तैयार हुए। एक ताई गए रहन हैं, खेते गए रहन, खेते, तोरे बेटवा के लगे, वही बेरनिया डावे के ताई धनवा दिए। अब धनवा दिए में कितनी देर लाग गई तुमका, यही पर गए भरे में। हरी मोरी मैया, अब वही के ध्यान भवा दादा, हरी मोरी मैया हो, अरे दादा हो, अब का बताई बूढ़ा तुमसे हम। अरे का भरे मोटकी, का भवा, काहे है घबराई गए इतना? अरे मोर मैया, काउ बताई तुमसे हम, बहुत बड़ी गलती होइ गई। अब काउ बताई तुमसे हम। अरे वही जो निमनी बाय निमनी, खेतवा में एक ठी भैंस खात रही मोर मैया, सही बताई तही। अरे हमका मदद के ताई बुलाइस कि आओ हमारे खेतवा से भैंस के हकवाई दिया। अरे मोर मैया, हम चुप्पे से भाग आएन। हमें लागत है वो अपने भैंसिया आए, मोर्रा आए मोर मैया, सही बताई तही। अरे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे मोटकनो भतार काटो, तू इतना ना जान परा कि वो अपन भैंसिया आए, इतना ना चिन्हियो तू। अरे बड़की जिज्जी, तू घर इनके चीज ना चिन्हे तू बड़की जिज्जी, इतना तो चिन्हबे करत मनई, इतना पागल बौरही ना है ना तू। बतावा बड़की जिज्जी, इतनी महंग के भैंस 35,000 के, और बतावा हेराई जाए तो का हुए मोरी मैया? बतावा जिज्जी, जा बड़की जिज्जी, तू जैसी यहाँ अपने चीज ना चिन्हे तू बड़की जिज्जी। हाँ?